चाचा, चाचा, पापा बुलावत हैं। अरे पूरा बतिया सुने देहो ते दादा। ढेर दिन बाद आवा हा, छुटान हा। मेहरारुए के पक्ष में बोलबे, हम जानत ही, नहीं लतिया भाई याद। छुटान है तो कोनो भैंस गोरू है का? सज धज के मेकअप का के सुनर लागेलू, लड़किन में सब का से सुपर लागेलू। हो गोरी मारी के, हो गोरी मारी के तिरछी नजरिया हो, धसल करा। यार राहुल भाई, बतावा हमका, तू यार कौने लड़की चक्कर में फंसा दिया यार? यार दिन में नहीं जनात है, रात में तो यार पता नहीं कौने टार्च बत्ती लेके ओका हेरे पड़े। हंसत यार, वे दांते दिखात है यार हमके। नाही यार, हमका बिल्कुल नहीं पसंद नहीं है यार, जानता। आ जेकरे चक्कर में हम पगलान है यार, वे पोजे नहीं देती हैं। आ सारा उनके झंगई के बगिया पूरा रोज खतम होइया, लेकिन पोज नहीं दी आज ताईं वे। केहू नहीं कोमल है यार। अब उनका हम चाही तो हमका चाहती नहीं, तू जेका चक्कर में फंसा दे साले कहीं यार, इतना यार काली है यार, हम का बताई, हमरे भाई बस के बात नहीं है भाई। रात बिरात में भाई कहता हूँ, रात पता लाग बैठ यहाँ कोने अतरे, आ समझे ना आए, पता ना आए, हंसिहैं तो उहे दांते दिखाए भैया, अब बिना टार्च बत्ती लगे उनका जान ला समझदारी ना, उनका पउबे ना तू जान ला। हाँ, सही है बतिया। हाँ, हाँ। नाही यार राहुल, जानता भैया, उनका साफ साफ बता दो यार। भौजी। हाँ भौजी के माई, उठा। नाही रहा जा तू। नहीं उठा। नाही रहा जा। एक दाईं मार के आई उठावे। अच्छा, तू हमका चूतिया समझा? नहीं, नहीं, चूतिया ही का? चूतिया तू नहीं, हम चूतिया ही। जोन कहबे तमाचो मारू हमका। अच्छा, तोरे पीछे पीछे टहरत है, कोनो चूतिया पागल नजर आइत ना तोका? तोका देखात ना है, ना सुनात है। का जानी कौने मेहरी से बतलात है। बतलात है, बतलात है। जरूरी बात चलती है, मैं पैसे पैसे लग गया। हाँ, हमेशा जरूरी बात चलत रहत है। कहाँ जरूरी बात चलती है, बतावा? बहुत तू दुबरान है, हमका लागत है। शादियो बियाह नहीं करा देती है, दुबराना, दुबराना। शादी बियाह बरे भाई जल्दी है, कमा धमा जिन सोचा, घर में बैठा रहबे, ना कौनो खेती बाड़ी काम करे कहा, ना कमा कहा दू पैसा। खेती बाड़ी आदत तो अभी बीतिन गया है। हमारे साला ही रंडुए पनवा जिंदगी बैठ के, बैठ के हम बतलाई बस, का करबे? कमा कई ले, केउ रोके बाटे? तो काहे बरे तू आ, हम कह दिया, काहे बरे आ? हम करब ना तो कैसे रंडुए रखब? रंडुए रख, तो है बहनिया उठा लेबे, बता देते ज्यादा करबो। बहनिया का उठा लेबे तू? बहनिया उठा लावता, बहुत नीक सहूर आता। हमार बहन तो का आउबो ना करे तोहरे लगे। कैसे ना ये दौड़त ये आई है, बतावत ये। हियाँ आके तू फोने में बतलाता तो का कौनो काम समझ में ना आवा? कौन काम है, कौन काम है, काम बतावा, कौन काम है? दुनिया मनई के बेरन पड़ गए, तोहरे दिमाग ना आई ना, हैं? बाबू गहा नहावन दर्शन करे, और ओए गहा परदेस कमाए, तू घरे बाटे त आलू निकोलत हा, ए बगियो, ए बगियो, ये खाली फोन लई लेबे, बस तोका और कौनो काम नहीं। दिमाग आइल कि पैसा नहीं है, अब पैसा बिना कौनो काम होए ना। कमाए के ले आवा, खरीद के डाल दे, कल जब सबके धान लग जाए तब तू बेरनिया डाउबे पिछड़त बे। आ कोटवा में जौन मिलत है, आ कोटवा से काम तो चलता है, कई जने खबैया है, तीने जने तो वही। अरे तो कोटवा में जौन मिलत खाए खर्चा ना लागे, बस उहे तोरे आँखी चढ़ा है, उहे बेच ले, बेच के तोका खर्चा बर्चा हो जाए, उहे बेरनिया डाल जाए। लेकिन हम बेरन न डाल पाओ, बहुत साफ बात है, ठीक है? अरे उधार बाढ़ी ले लो, तो कहा हमार बहुत चलत है। ना, ये खर्चा लागत है, हमका पर्सनल खर्चा है, ठीक है? हम बेरन बेरनी न डालब, अब के लगाए, आ के हियाँ गोड़े ओका बेरन खेत बनाए, ठीक है? डाले को तो डाल दे कब्बे। तोका ये फोन बतलाए कह दे बस, और कौनो काम ना, ना कौन आतर करा, ना खेत जोतावा, चार बूंद भगवान बरसा रहन, दुनिया मनई जोताए दिस, आपा खेत वैसे परती पड़ रही है। दुनिया मनई बेरन लगावे ला इतनी बड़ी बड़ी हो गया, अब हमरा बेरन ना परी। तोहरी के नालायक आदमी बेटहना के होइहैं ना। एक जान ले हमरे घरे में जौन तू चल जाता है, अगर आन के घरे में होता ना, मार के डंडा बह गया है ठीक है। अरे तू जा, बहुत गुजारा है माए, बहुत ठिकाना में चला जा परदेस। मोबाइल दे हमका। मोबाइल ना देबे, तोहार कमाई ना बाटे, मोबाइल ना देबे, ठीक है? नहीं। अपने मन खोई। नहीं, ना, नंबर माए, नंबर देबे नहीं भाई अपने बहिनी के, मोबाइल माए, मोबाइल ना देबे, ठीक है? नंबर देंगे ना, मोबाइल दे। नहीं, मोबाइल ना देबे। तू मोबाइल ले ले, तुम बहुत दीवाना हो गया, देखी तो कैसी बतलाते हैं। ये देखा, लड़किन के नंबर आटे। चला ठीक, वह 3000 रुपये मिला दे, आप पैसवा लौटा देब, ठीक है? नहीं, हम तोका मोबाइल दे दे, तू बतलाया है बगिया, है बगिया। इज्जत से भलमनसी जाए बेरन खरीद के लायक डाल दे हा। ना जान ला फिर ठीक होए ना, हम तोका रोटी बना खवाउब ना, अपने मन का कर देता। जिन खवावे ना यार दोस्ती, हम उनके यहाँ जाके खा लेब, ठीक है? अच्छा। हमका कोई जरूरत नहीं है, ठीक है? ऐसे तू बोलत है, हम कहत है ऐसे तरह कैसे पार होए, ना तू कमा, ना तू घरे टहल करा, ना भाई भौजाई कहा करा, ना महतारी बाप का कहा करा, के के कहा करबे तू? हमार कहा करू जिंदगी में कबो? का तोहार कहा करी, बतावा हमका। बियाहवा काहे नहीं करावती हो तू? हम कहत ही जब तू कायदे से रहा, दू पैसा कमा, तब बियाह गवन कराई। जैसी कराओ बियाह गवन, कहे बहिनी तहार देवरवा का करत, का बता देब, आलू निकोला थमा दे। बियाह ना करबो, हम छिनारा करबे त करबे। ता जोन मन के कैले, भाइयो मन के जोन कैले, और जहाँ नहावे, नहाए के आवे। उनका डुबा देब, ठीक है? दहिजरू नाती, ये छिनारे करिए पूरी। करबे छिनारा, करबे। करबे करबे, छिनारा। ठीक है, करबे। आ का तो धई के कचरा जावे। के कचरे, के कचरे? हाँ। रिश्तेदारी में करबे, ठीक है? तोहार बहिन या उसी, ओकरे शादी करबे। बहिन के साथ, बहिन के हाँ। चार जूता। काम जूता मारी है, ठीक है? अब तोका मोबाइल दे, तू करे छिनारा बिना मोबाइल करबे, जा मोबाइल ले जा, अब भाई जाते हैं उनके किए जाबे। तोहका तो लई ले डंडा ना, और लागे मारे हो जा तू सही। मारे यार। दिमाग खराब ये दो चार पैसो खर्चवा दे देती है, वही बरे तनी गुमान करती है ना। हाँ। कमाए लागब सुनब ना तो है बात एक को। ठीक है? का करी? बनवत ही, खियावत ही, तोहार कपड़ा लत्ता धोवत ही, तोहार खर्चा चलावत ही, और कितना करी? और केहू भाई भौजाई इतना कइ देत हैं, जितना हम सब कइ देत ही? अरे करत ही, उतना बोल के बहा देती है, ठीक है? कोनो एहसान नहीं लादती है। तोहार भाई जौन था, इतना सहेजत कहा था कि जो ना अनुज के बोला ना करा करा, खाना पीना समय समय भेज आवा करा। वो बेचारू चार परख के दूरी है, तो ओकर फायदा तू जिन उठावा करा, कम से कम घरे गिरस्ती काम तो करा करा। हम कहते कुछ जिन करा, अगर घरे कारव देखा, हाट बाजार देखा, साग आ सब्जी आ, आज कई दिन होइगे बाबू गए, हैं? तह कुछ मन कहत करे क्या? तो ना। कितना ना बोले। न मन कहे है, ना करे, ठीक है? जा, हम जा बेरन वेरन एक बात बताई, घर छोड़ के चला जा, तोहका केउ ना बोले। हमरो हिस्सा पूरा है, चार दिन बाद बियाह होए, ठीक है? हमरो आधा हिस्सा है, ठीक है? अब बेरन ना डलबे, ठीक है? हिस्सा ले बारे, हाँ। बियाह ना था, हिस्सा ले पहले धमकी दे लागेन। हमहू इतना दिन से खवैया अकेले ही। तू खात यहाँ, बाबू खात हाँ, तू तीन ठे लड़िका खात हाँ, हमका का बा, अकेल खात हम तो कतहु भी खा सकी थे। हाँ, जा तू भी हाँ, तू जा, जा। हाँ, तू आपन देखा, हमका जा, जा चक्कर, ठीक है? बेरनिया तो हम ऐसे लखत रहबे, तू डाल लेबे, एक चक्कर में जे रहा बेरनिया ना डाल, तो ना डाल जाए, एका देखाओ। जानता ही, 52 जने राखे है ना, हाँ। डला लेबू का कहा? का कहा? का तू ऐसे बोलबू तो बोला भैया तू। उल्टा सीधा बोलबे? हाँ, भैया परदेस में राखे आ, डला लेबू। के का राखे, ई बताओ तो। अरे हमका ना बताओ, तू जा, खवावा ना। बताओ तो। कहवावा ना हमका ना, बस तू जा। कहवावा। बेरन ना डलबे, लेकिन जा जैसे मन का डलवा ले। कटवा वैसे जाना तो दूसरा हाँ, ना कटा। आवे आप पर भैया फोन आए, बताई थी हम। जा भैया बोला, जे भौजी बोलावा, ठीक है, जा तू नहीं। तो चिमटू काट लेती हैं, का जाने कहाँ से, का जाने कहाँ रखे हैं, 4 घंटा उठौतो ना आए हैं, जो भी गया जाते ना हो से। हेलो। हेलो, हाँ। हाँ, का बा? कहा तई पहले एका बताओ, तू कब आवत हा? अरे भैया, का भाई, बैगे तो का, कब आवत है, इसी तो से का मतलब है? काहे ना मतलब है? तोहरे घरे के मनई ना, सब अपने मन कहा, और तुहू साफ साफ बता दे, तुहू का करवइया है, का नाही। अरे भैया, हम आवत ही ना, ये हम टंगरी पहुँच गया है। तू आवत हमसे एको आखर बताया का आवत ही? अरे, अचानक में छुट्टी मिल गई है, कितनी कानपुर से हम कितनी समय लगी हमका? अचानक में छुट्टी मिल गई, तुहू अपने मन कहा, तुहू कोनो बात ना बतौते। एक ही तहार भाई है, उहो साँड़ छूट है, और तहार बाप नहावने दर्शन करत रहत हैं, तुहू अपने मन के दुनिया मन एक बेरन लगावे लाए होइगे, अपने बेरन बे डाय ना गे। का ये जो ना बेटहना हो, एक बेरन लायक डाय ना सकते हैं, गोड़ हेंगाई के, भर के। अरे भैया, ढेर के कचर कचर जिन करा है, हम आवत ही, बस ज्यादा से ज्यादा आधा घंटा के अंदर अंदर में हम आवत ही। आ जौन ना कहे तो ना आज कहे, हाँ, उल्टा सीधा एका जान ला, बहुत बर्दाश्त करे ना, फिर अब ठीक होए ना, अब हम इनका बनाऊ खियाऊ करे रे, ए खाई हैं। अरे दिमाग जिन खराब करा, नहीं तो आवे वाला जौन ऑटो पकड़े, हम लौटा के सीधा फिर लौटू जावे, बस हमका पहुँचे दे घरे बस। हाँ, तू चुपचाप आओ, बस जितना जल्दी हो सके आई जा, तो आज आओ, तुहूँ बताई थी हम। रखा। जौन रखा सब, हो नहीं बस। हाँ, बस। जौन मन कहे इनका सबका उहे कहिए हो, ए, बतावा ले। हमार दिमाग खराब है घरे दुआरे से। कहाँ चली जाई हम? अरे राम हो। कहाँ जात हा तू, आय? मूड ना खराब कर, बैठी रहा। अब भाई मूड खराब करी थी, जाना हुआ बनाए धरे, यहाँ जात हा परसा, रुका तो बताई तहार। जा, खाए के नहीं हो, इतना कच, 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 कच। खाना ना रुका। काहे बर्तनवा बहावत है? काहे ना बहाई ना, एको रोटी है ना कुछ, जाई लड़िका सारे हुर के बहा देता खनवे। नहीं, लड़कियन खाए बरे ना बनाई का, तोहका खाए बरे बनाई का हम? ना हमार रोटी है, सब्जी अकेल सब्जी दे, खाई जाए सूखे सब्जी है। हाँ, तोहका बने खवाओ, नौकरानी लगा दे तो बने घर तोहका खवाओ। काहे ना खवाबू, काहे ना खवाबू तू? का खवाई, कामे बरे ना, ना खाइन बरे यहाँ। कामे बरे नहीं आई। उतना करी थे, ठीक है, ज्यादा ना बरबरा। का कह देता है, बेरन तबे डौबे न भया तू, कह देता है। जैसे बनाई धरे ना जाए, पर से सीधे चला जा। वहाँ धरा है कुदार, इतना मैगर यहाँ जा कोनो गोड़ के, अपन बेरनिया डाल दे मोटरी चलाई, ठीक है? नहीं, तू बाहर से आवता, गोड़ हाथ धोया जो सीधे घर में घुसुर गया, हैं? हफ्ता में दुई दाई मुर्गा मछरी खाए जाइए, हाथ गोड़ इतना बड़ा पुजराइन बनी है, हमका ना बतावा तू, ठीक है? दुनिया मुर्गा मछरी खात है, लेकिन नहा धोवत ना हो, पूजा पाठ ना करते। सहूर ना देंगे का सहूर, हमार छाछा काल मचाए हैं, बहुत बड़ी भक्तिन बनी है कि हाँ, गोड़वा तू आपन सहूर देखा, हमार सहूर रहे दे। तू आपन देखा, ठीक है, हमसे ज्यादा वक्त ही ना खरा। चिंता जिन करा, आवत हाँ पहुँचाइन वाला। के आवत है? हाँ, पहुँचाइन वाला। आवे दे तू, उनका आवे दे, डेराई इतना उनका कमान नहीं खाता, हाँ, ठीक है? केहू के डेराबे ना, तू सबका बाप है ना। बाप है। हाँ। हमसे बात ज्यादा ना करो, नहीं बात बहुत आगे बढ़ गया, ठीक है? तू कैसे खाना गया निकारे, बताओ? काहे ना खाई? बनाए तू धरे है, तहाँ मेहर बनाए धरे है। पुजराई नहीं का, जोन बोलेगा बोल दे यार, ठीक है? हाँ, अब ज्यादा हक न जमाओ मेरे पे, ठीक है तू? हक ना, तू निकरा घर से बहरे बताई। जा हुइयाँ पे जहाँ बनाए धरे हो, वहीं खा। कच, कच, हमार कच, कच, बनवा खाना खाया जिन बस तू आज के बाद। जब सही से ना रहे का तो हमार बनवा खाना खाए के ना जरूरत है। अरे बाप रे, कहाँ गए भाग्यवान? अरे, आई गए का स्वामी? हाँ, आई गए। धामे सीते। आसमान भवा। आयुष्मान भव कहा जात है। अरे, होई गेला। अब का ई बाकी के डिब्बा उब्बा लाए है? ओका बना बनान खटाई के ले आवत है। हमका बना बनान खटाई लावता, खटाई बनी बना लाओ। अरे हाँ, तोहरे न बरे। हम खटाइये बरे झांकते रहे, कहते रहे तोसे फोनवा में। अरे, अब मिल गया जान ला परते में। आय, परदेस में कहाँ खटाई उटाई मिले लाग हो? अरे, जौन पड़ोसन अपनी रहत ना रही बिहार वाली, हाँ, हाँ। उनके, मतलब, उनके घरे से ग्राम खटाई हुआ ढेर। अच्छा। तो किराए जात रही। हाँ, हाँ। कहीं उठा ले जा, अपन खा जाया। आज किरान उरान त ना लाए है? मतलब, किराए जात रखे रखे ढेर रही है ना। अच्छा, चला ठीक है, बैगी उगी उतारा, गरमत है, जा। चला घर चला। मुँह हाथ धोए ले रखे, पानी सानी पिए तो। चला ठीक है, हम धोए के आवत है। हाँ, मुँह हाथ धोए ले आवा। कहाँ गऊ ताई, गिलास पानी लावा तो, बहुत तेज पियास लाग है, जरी गए एकदम आज दोपहर में। आवत ही तोका पानी पियाई। पानी ना पियाओ तोका, एका जान ले तू। अरे भैया, दुश्मन ना भाई, तोहार आदमी है हम। आदमी है, हम जानत ही, लेकिन तोहरे चलता सब होता है, एका जान ले हा। अरे हम ऐसे अच्छा वहीं रहे थे, कम से कम अपने हाथे बनाए खाए, लेकिन हमका सुकून रहत है। सुकून तू ही न अकेले सुकून करे जात है, हमहू सुकून करे जानी थी, लेकिन हमका ये घरे में सुकून ना है ना तोहरे सबके मारा, जान ले हा। पहले फैसला होए तबे तू पानी पीबे आज। एका तू जान ले हा, चाहे फैसला कैले तब पानी पिए, अब चाहे जौन तू करा, एका हम ना जाने। केथा तू फैसला करवइया, हमका ही बतावा। हम फैसला ये करे चाही थी, तहार बाप रोज नहावन दर्शन करे जाए, ठीक? हाँ। हैं? हाँ। भाई एक ही तहार है बेवड़ा, छिनरा नंबर 1, ठीक है? जब रात दिन ए बगिया, ओ बगिया छिनराइन करत रहत हैं फोन लेके, हैं? आज उनका फोन उन छोड़ के धैली नहीं। दुनिया मनई बेरन इतनी बड़ी बड़ी आई है, कतो कतो लागत हुआ है। अपने बेरन परा, हम कहते घरे में इतनो ना कह सकते हैं। हम कहत है बेरन ना परा, जब कहत रहे ओका हम लियाए जाए, वही कमाए, दुई पैसा बचाउबे, तब तो कहूँ नहीं ये घरा देखे। हाँ, तो सारी कमी तोहरे यार। हम कहत है घर देखे कहे है, तो का जानत रहे घर न देखिहे, इहे करिहे, न बाजार हाट करे, न खेती बाड़ी करे, कौन आतर करे, काव करिहे, ये बतावा हमका। कहाँ बा, ओका बोलावा। रुका बोला। ए भैया, हियाँ आओ। भैया हो, जा चाचा के बोला दे, कह दे पापा आए यहाँ बोलावत हैं। जा चाचा के बोला दे। चाचा, चाचा, पापा बोलावत हैं। अरे पूरा बतिया सुने दे होते दादा, खुदियारे लागत है। चला आवत है। से महतरियो ऐसे नहीं बेटौनो पैदा है। बतावा, इनके जो ना एस बहि गया है, एस बहि गया है, बहाई के ना, इनका किनारा मिले ना, एका जाने रहे तू, जवन हाल है इनके। अबे लड़कियां बहू है। लड़कियां है ना, जौन जौन बात कह देते ना, इसे ठकरा मार जाए मनई। तू ना कहबे उस तरह बात, बतावा ले। आ यहाँ लड़कियां लागा है। संघत के सारा संगत तो मरो हर एक साथ जब से पकड़ ले भाई, सारे गाँव चार ठे लौंडा है, सारे ने परदेस जाता ना, कतू ही चूल्हा में ही साथ यो हम कहत है का माटी खात हैं, दाना ना खात हैं, अपना से दिमाग होए के चाही कि सोमरवा फलानवा ढिमकवा के बात लेके चलबे तू। ये देखत यहाँ कमात कमात हम दहि जात ही, एक दिन छुट्टी पाई त हम भाग जाई। और भैया? हाँ, आई गए। भैया के दादा। अबे उठेगा। हाँ, अबे उठे ही। बताओ तो फोनवा करो, गाड़ी ले चलाओ, लिया जे पैदल, का मतलब आ तोका घर में? हाँ। जब मन खुशी रहा है, घर दुआर ठीक ठाक रहा, तब मनई बोला। फोन करे, फोन करे, तुरंते वो डंगरी मुतरा ना रहे, तब सुनत है, कले तो तक का वाई करता, तुझे पहले ही बतावा। छछाने ना, कहना गाड़िया ले चला, फलानवा ले अरे चला। का करते हैं, उन्होंने पूछ ले का करते हैं। अब बतावा, ये का सुनी हम? अच्छा, ये बतावा हमका तू, का हमसे पूछ लेइहैं? तू आपे बतावा, तू करत है का? तोका घर एक जिम्मेदारी देहे हैं यहाँ, तो काव करत है? हमका एका बतावा, अपने भैया से काव करत है तू? अच्छा, ये बतावा, बेरन ओरन अपने गाँव में सबके पड़ गया है, एका तोका कम से कम भरे छोड़े दी, सब खेती बाड़ी देखे था कि चलबे हमारे साथ, हमका तू ये बता दे। हमका परदेस में लिया चला, वही ठीक है हमका। अरे तो गड़िया कड़ी हो जाए, हो जा, जौन लोहा गलावत हाँ भाई, गर्मी तो खुदे गली जावे। जब तोका कहा तो ही कर, संझा सुबेरे अपन खेते में काम करा, बेरन डाल दिया, दुनिया बेरन पड़ गया है। यही बरे तोका घरे छोड़े, तब तू तोरे भौजाई तोका आसान रहे। यही इनका जौन आटे ना कीन होता है, ते परदेस में कह लेंगे। और उहो का जानता है, बेरन डावे कहे है, तो हमका काव कहा है? कहा है कि ना डाव, ना करवे, हम कहे, "चला तू रहा दे, जिन करा, देखा हम बेरन डाली कि ना डाली, देखा डवा दे बेरन डाली।" तो कहत रहन है, कहेन कि जौन, "अरे तोहरे बावन जने यहाँ हम जानी थी तू, जौन," हम कहे, "चोरी छिनारा लगावत हाँ।" कहा था तोहरे बावन राखे गलतिया सारा हमरे बताइए, अपनो कुछ कमियों बताए दे। का कमी बताए दे, तू बतावा, मुँह ना खाना निकाले गए, एको रोटी ना खाना है, ना पीना, बिना खाए पिए सबेरे रहा है, ठीक है? जब हम कहाँ रहे, ये कहाँ रहने? हम कहा था, हाँ भाई, ये बस, तो जितना मजा दिया उतना, अगर एक आधो मजा दे दे हमका, हम ना मजा आई। खाना, जब हमारे दो छोट छोट लड़कियां हैं, जब सवेरे रोटी पानी बन गए, जून टाइम से रहा खाए ले, अब लड़के दिन में निकारत हाँ, खात हाँ, तो कुछ घटे बढ़े है ये। अरे घटे। बात यार, तू लड़कियां ना लागा है, कम समझदार हो गया, शादी ब्याह लागा। हमका ना भैया, हमका ना बतावा, हम जानत है। तू ढेर दिन बाद आवा, हाँ, छुटान है। मेहरारू के पक्ष में बोलबे, हम जानत है, नहीं लतिया भैया। छुटान है तो कोनो भैंस गोरू है का? वैसे बात है, हमसे खुलवावा ना, ठीक है? या, तो ज्यादा ना बोलवावा हमका, ठीक है? बड़े कोनो इज्जत ना है। तोका कितना अकिलिया दे दे बोले। अकिलिया ना, अकिलिया बहुत सही समय पावा है, ठीक है? जोन जोन भाषा बोल दे हमका, बताओ, मोबाइल 3000 रुपया जोन दे रहा हुआ है, मोबाइल खरीद ले, मोबाइल छीन ले हो। तू मोबाइल काहे छीनू भाई? काहे न छीन लूं मैं, 3000 रुपया लाग गया हमार। और एक सुन लिया, इनका बिटिहने से बतलाए बरे हमरे मोबाइल ना आई बा, ये बिटिहने से बतलात हाँ, तब तो कौनो चीज में मन ना लागत। बिटिहने अरे काम कर दे, यही करबे, हमका ये बता दे तू बस। के कहा था, कई दिन पकड़े हैं हमका? अब का गलत कहा दिया? हमका कई दिन पकड़े हैं, इनका बतावा। पकड़े होई कि ना पकड़े होई, तो 24 घंटा रातों दिन घुसुर घुसुर एक कोने कोने बतलाते ना। हमका फोनवे में पकड़ा तू, अब हमका खुलवा ना, तू नहीं बतला तू केहू से? हम कैसी बतलाओ, हम तो नहीं बतलाई थी। नहीं, वो दिन झिंगुरी बुलाए के आम तोड़त रही, ठीक है? अरे हमका नहीं सही पाए। आम डाली, हम कहते मौके पे दिखाई गए, हम कहे भैया चार आम तोड़ दे डाली बरे। अरे, ओमे कौन बेजाही है? सही बात है ना, तब गाँव देश से सहारा लेंगे पड़े यार। ये सब कोनो बात ना, ना ही तू उनके ऊपर शक ही ना करबे भाई, ना करबे, मेहरारू वही तो है ना। अच्छा, रुका देते हैं। हम कहले तोहरो मेहरारू लाई ली। कहा तो भाई ला दे। करे तू कराना है, ला दे, दे, कहा। थोए, का कुल रुपया तुहिन लगोगे, का कह दे कमाए, लाख 50,000 दे, तब बियाहवा करा जाए। मतलब तू बियाह करबे, तो है एकदम कहा, मतलब मूड बन गया है बियाह के। मूड बन गया। कहा चाची लोग मड़वा कह जा, उन्हें सारे लावे ने तोरे बरी ना, कतो दिखावे। मड़वा का। सड़वनी से कहा दे, करा दे, करा दे, कहा दे नाही। बड़ा नीक इनका सहूर है, अपने बहिनी बियाह कराओ बेन भाई, देखा, अपने सड़ुआइन को अपने घर में ना लाओ, जोन कहा साहब। चलिए, यहाँ मूड फोड़े करे। काहे ना, तोका का उतने बड़ी इतराज आ सड़ुआइन से? दोनों जने, ये तकलीफ हमका दोनों जने को है। हाँ, हाँ, हम बहिन बहिन कबो ना लड़बे, लेकिन हमरे बहिनी के सदैये ओका कुछ दइहे ना, पूछिए ना, ऐसे घूमत रहिए, कमइया धमइया ना, तो हमका कष्ट तकलीफ ना होए। एक काम करा, बिहान सवेरे वहाँ फिर तैयारी है, और साथे चला, और दो चार छह महीने डट के कमा, पैसा इकट्ठा कर, तो बियाह हो जाए। लेकिन ये सब करे काम अच्छा, मतलब हम कमाई तो बियाह करबे हम, नहीं ना करबे। का करी, हम कितना कमाई, दो ठे लड़कियां देखी, मेहरारू देखी, तोहरो खर्चा देखी, तोहरे मेहरारू देखी। तो कौन तो है ऐसा हुआ यार, तू हम कमाई बियाह करेगा, हम खुद ना कैली। हाँ, काहे से कि दो चार 10 लाख लागे, लाख 50 दादा, कुचुर कुचुर मुँह चलता है, ठीक है? हमरे के ना तनी, ना के लड़की बोल देता नहीं, ठीक है? हम इनका ना समझावा, ठीक है? कितना दिन से देखा चला हुआ। हाँ, देखा था जैसे हमका सब पता है, हमका ना बताओ। देखा था, इनसे नजर रोड डेली वीडियो कॉलिंग में देखा था, हमेशा क्या चेहरा देखा था। वह पिघलाए दे हैं तो का बतला, बतला मीठ मीठ। पहले हमार बतिया सुना। समझता है? हियाँ दो चार पैसा से बियाह होत है, ये जौन कूदत है, इतना लाख 50,000 दे देंगे तो इस हो जाए, दो चार 10 लाख रुपया लागत है। का मतलब ये महंगाई जमाना है, जहाँ दो चार लाख की जरूरत है, तहाँ 40-50 हम तू सहारा दे देबे तो आराम से तोहार बियाह हो जाए बस का जान। लेकिन कुछ करा। तोका रहते बियाह करे जरूरत ही नहीं, हम त लियाई, हम लइके चला जाब ऐसे। ए, भगनी ले जाइए, भगाई के। हम लइके लौट के वो ना बच्चा तोका काहे के ना, उबे आधा है, उबे लेब। आधा है तो फिर जहाँ होए, जाए के ले जा। सुना, इज्जत से रहबे त आधा मिले, ना इज्जत से रहबे इज्जत से ना है, हम पैसा वैसा खर्चा के बियाह हुआ ना करबे। आ तलिया जैसी बतलात है, नंबर है, बतिया ला, मेहरारू वही लगबे। ई करे love marriage. Love marriage. Love marriage करे, दुनिया करता है, लेकिन हम चलो घर दुआर सब देख लीन जाए, शादी बियाह हो, बारात जाए तो आई, भगाए वाला काम ना होए, जोन का था। जोन लड़त है ना, तो उसी चार गुना लड़त हूँ, वहाँ पाथ देता है। हाँ, देवरान ना बाटे। हाँ। अगर ये सब करे गया तो जहाँ बनवाए, बनाई ले, अपन जा लिया, चला जा। लेकिन जरूरत ना है। हम लाठी नहीं चलाओ भाई, भाई, समझा कि नहीं? बतावा, अबे बियाह ना भा, मुँह पथावत, हाँ, बतावा। समझा? हम और कितना दिन आए हो बेरन ला ले, अब ओकर बाद बेरन डाल दे, हम और चलते आराम करो, हम और एकदम थका मारा है। बेरन ओरन हम ना डलबे, ठीक है? खवैया दो चार जने, हम अकेल खवैया, हम ना बेरन ओरन ना डलबे। हाँ, देख। चाहे खुश रहा, चाहे नाराज रहा। एको दिन करे हम कई लेब, लेकिन ये घर छोड़ के चला जाए। काहे चला जाई, काहे चला जाई, हम ना जाबे। वाह। हम ना जाबे। सबके तो जबरदस्ती में बाय। ना जाबे। देखा, दोनों जने है अपने, तोहका मारा तो गिराई, इनके मारा तो गिराई। नहीं, मार दे हमका, तू मार दे। नहीं, हम कहते ही जब तोहका बोलत हैं, हमका ना बोलत हइये। इनसे पूछा, सब चीज के गलती नहीं। काहे हमरे बेटा ना हाथ लगावत आ तू? बहुत ज्यादा डिस्टर्ब करत आते बीच में। तोहका बहुत डिस्टर्ब करत, हमरे लड़के हाथ जिन लगाया, बता देते हैं। तब समझ में आई। मुँह पात देबे हम। हम कहते जनो दिन तोहरे समझ में आए, लड़के चाचा मारे थे, चाचा मारे थे। इनका मारत, पापा मारी है इनका बहुत। एक अबे नवे नंबर लीन, ओका मारे डिलीट कर देना, हरदम छेड़ते रहत। मार मार दिमाग ता ठारू कर देबे। उ नंबर कितना मेहनत से निकाले रहे। तुम्हें लड़के का बात छोड़ा जिन, हमारे तो आँखी के सामने तुझे कहता, पीठ पीछे कितना मारता है यार। सोना इस लड़के हम पीठ के बहा दे, बता देता हमसे, हमारा मूड बहुत खराब है। अगर हमरे मोबाइल का अगर एक लड़की के एको नंबर डिलीट है, तो बात भले परे ना, मार दे, चाहे बेटवा होता, चाहे जो, कड़ा के मारब। इनका हम खाना न खाए देबे। जिन द्या तू, जिन द्या, जिन द्या खाना। अरे तो कहाँ जाए? जिन द्या खाना। तोरे न जरूर का करिए बनाइए, कहीं मेरा रूल लड़िए तुरंत है। ते ऐसे इनके जबरदस्ती रहे सब चीज क्या? फिर 7-6 महीने देखा, बियाह करी तो या पर दुपहर हो जा, जो मन एक बात बताई, बिहान जाए लगे ना, तना लिया जाया। लिया जावे कर। हम आप चाहे जैसे करब, खेती बाड़ी कर लेब। बतावा, हमारे छोट छोट लड़किया के हाथ उठावा। जोन मन का है, तो दुनिया करा, हमारा कोनो अधिकार नहीं, हम जाते, ठीक है? अधिकार तो है बा। हमारा जोन मन का देख, हकदार है, जितना कहिए उतना बढ़वा। ना है, हम कुछ ना करब, बेरन डालबे, हम बेरन ओरन ना डालबे, जब कमाए का हो, पैसा लेके आओ, हम डाला, हम बेरन। बेरन ओरन जिन डावा तू, तू निकल दे भियान इनके साथे। का? जरूरत ना है। तोहरे भेजे ना हम जाबे, आ तोहरे भेजे ना, तोहरे कहे ना हम बेरन डालबे। हम अपने मन के मौजी है, ठीक है? तोहार दू जने का अधिकार नहीं है हमरे ऊपर, ठीक है? जबरदस्ती बतला। जबरदस्ती। बाबू है ये तो नहीं। हाँ, बाबू, हाँ, जे माई है, जबरदस्ती बतलावे करबे, जा। ज्यादा इनका भाई करत, ये हो कि बाप पर भी है, ये है का मतलब है? जा, तू करा। तू आपको देखा ना, करा। जा। यार, तू चला 100 ग्राम मूली तेल धरा, मेरे मुंह चढ़ी है। 100 ग्राम मूला, 1 लीटर डाल दी। अरे, तनी घी चला, ये भाई दे, तू फाटत बाटे। हाथ गोड़ मुंह धोए आ ना? सब धोए मुंह। चला रोटी खा चुप मार के और शांति से ओलर के 1 घंटा सोए ला, सफर करे है। ठीक है? और एक आध के लिए जाया। हम लिया जा। ना हम कहीं पागल बनाए छोड़े, पागल। दिन बोला वो देखे तो जौन केहू ना कहा तो बतावा, हमका चोरी लगावता, छिनारा लगावता, कौनो इहे उनके धर्म है, दू दू हमारे लड़किया आदमी। आई जा पे लड़किया दिमाग है, ओकरे पास इतना जाने लड़किया दिमाग नहीं, एकदम गा है बौराए। अब कुछ भी हो जो है, यहाँ सुबह बाबू आ जी है, ओके फैसला नहीं करिए, ठीक है? ठीक है, इनका लिया जाए बस, अब की तू बता दे, लिया जाए बस ना। हम लिया जाब। हाँ। लिया, हम लिया जाबे। हमरा लगे हियाँ, हमरा घरे रहे के ना चाहिए, छोड़े के ना चाहिए, ना ऐसे हमसे लड़त रही हमेशा। चला, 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 कौन कहा? आवा, चला, खाना निकाला, खाए।